हमहूँ दूसरे रुपया लेत लेत उबिया गया ही। देख, रोजी नहीं होत, ले खातिर दूसरे तीसरे लेते रहे खर्चा। कहाँ है कमल भैया? के हा बा तू? अरे भैया, चिट्ठी लेके आए ही। केकर चिट्ठी आया है, डाकिया साहब? तोरे दादी रही, बूढ़ी माई। हाँ, बूढ़ी माई सबके होते हैं, हमरो रही हुई। हाँ, बतावा। नहीं, इनके आया चिट्ठी, 20 लाख तोरे नाम जमा करे रही नी। अच्छा। उन मरी गई। ला तो जल्दी दे, जल्दी दे, कहाँ रखे है अरे भाई? रुका भैया, देते, अरे काहे दे। हड़बड़ान हा? ले। दे और तू निकला हियाँ, चाय पानी वानी हियाँ दुआ ना, जा निकला। जा, आप काहे खड़ा है हो डाकिया साहब? सुना, जब तक तोरे दादा साइन न करिए ना, हाँ। तब तक चेक पास ना होई। चिट्ठी त 20 लाख मिल गए, अब हमार हइयो नवा। अब दादा कहाँ से हेरी हमरे, न दादा यहाँ, न दादी यहाँ। भैया नमस्ते। भक, भाई मारा पे एक भर्रा मुँह लाल हो गया था। ए, सुनो, सुनो, सुनो। हे भैया, का बा? सुन ले यार। बतावा। बहुत जरूरी काम रहा नहीं यार, जानता है? तनी देर खातिर हमार दादा बन जाता है यार। ऐसे ऐसे चिट्ठी आया है। हमका फ्रॉड वाला काम ना के कराया, भाग यहाँ से। ए भैया, ए, रुका, रुका, हाँ, भैया यार, यकीन करा यार, जौन है यार, 20 लाख रुपया यार हमका मिले वाली है यार भैया यार। हाँ तो? अरे हमार दादा थोड़ी देर खातिर बन जाता, वकील साहब अवैया है, बस साइन करे के है, दादा बन के साइन कर दे, कुछ नहीं करे के है तोका। पगला ना का यार, हम तोका एकदम लौटा लगे, तोका बुढ़वा बनी। मुई कब्बे थके बैठा ही, कहा बात सुनत ही, क्यों मानत नहीं है। हमका 1 लाख रुपया देबे, हम दादा बन जाबे। अरे जा भैया जा, जल्दी जावा, जल्दी छुट्टी बच के आवा यार, दादा बन के आवा हमारे। भैया तारे नाम कमल आए हो? हाँ, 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 हाँ। अरे वकील साहब आ गा? हाँ, हाँ, हाँ। अरे बैठे, बैठे, बैठे वकील साहब, बैठे। मुँह मीठा करावा यार। अरे चुप रहा राजू, इतना शुगर जमाना चलता, हमारे घर वाले सबका शुगर बा के मीठा उठा खाते ना, चुपचे कलावा हियाँ जा। चेकत दे देब यार, लेकिन तोरे दादा के हमें नाम है ना। दादा तो सही नहीं है, दादा हमारे यहाँ है, दादा बोलाए ही का है, इतनी देर हो गई, बड़ी देर हो गई, दादा आवत ना है हमारे। जो है। अरे दादा कहाँ से बच गया? अरे दादा हमरे यहाँ ये वकील साहब आवत है, आवत है, आवत है। ए, आवत। तू रेडी करा, तू पेन निकाला, दादा आवा, आवा, आवा। कमल बेटवा। दादा हो, हाँ। ज्यादा बात ना करे, कहा तू बहुत बुढ़ान है, जानता है? आ, खड़ा हो रहा हो। अरे कमल बेटवा, तो लठिए पकड़ा हो। ला दादा, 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 लावा। ले दादा, यहीं पे। ए कमल बेटवा, ए कमल बेटवा। अरे यार। अरे अरे दादा, अरे दादा, आवा, आवा, आवा। आवा दादा। आवा दादा, सारे अबे तक मनावत रहे, नहीं आया अब तक। तू पेन में भाई चलावत है। अरे का करी? अरे यार, दादा यार। के हैन होए? अरे दादा ये है ना हमारे यार, ये हमार दादा हैं। हाँ। ये दादा के बाप हैं। इनका तो निपुर जाए लाए रहनी यार। अरे ना निपुरत है यार, हमार ददीवन भले निपुर के, लेकिन हमारे दादा के दादा जी का वैसे कहता है, कैसे यहाँ चल ना पावत है, का बताई वकील साहब। अबे जौने स्थिति में है, इनके लोग का आधा से ज्यादा गोड़ इनके कब्रिस्तान में लटकता का है। बताई? ए, वकील साहब, ज्यादा देर न करा, दादा से हमारे साइन करवावा, ठीक है? साइन कर, साइन कर। ए दादा, दादा जाना। और दादा ठीक है तू? हाँ, एकदम ठीक है बेटवा। बेटवा लठिए पकड़ा हो। लावा, लावा दादा, दादा, दादा लावा। दादा लावा। अरे, अरे, आराम से। उठावा यार, बुजुर्ग आदमी की यार, अरे, दादा उठा, दादा उठा, दादा उठा, दादा उठा। अरे, कमल बेटवा। हाँ, दादा, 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 अब आप, आपस में तो कहे ना, डंडवा ले रहा तो रुका रहा, रुका रहा, रुका रहा। डंडवा ले रहा। तुरंत साइन करा, ज्यादा बुढ़ा ना हो। या इन करे का? ए, कमलनाथी, कमलनाथी। अरे दादा, तू आ गया का दादा? हाँ, हाँ, बुलाए रहे ना। अरे दादा। ये क्या हो? सब दादा ही आ गया था यार, हमारे का बताई, ये हमारे कटिया दादा हैं, जानता है? अच्छा, अच्छा, अच्छा। इतना दादा हमार ददीवन सब बेवफा रहे, छोड़ के चली गई हैं। हाँ, हाँ। तो वकील साहब निकाल रहा, बस इन्हें करवा ले है। कह दे, हाँ, कह दे। ददीवन छोड़ के चली गई हैं तो एक हमारी नकेल तो घर में नाती है। ते हमका कहा थे, "बेटवा, तो हमका दादा कहवा करा, बहुत अच्छा लागत।" ते हमार दादा हैं, फिलहाल हमार दादा नहीं है, मैं सही करवावा तू, जो ना है, ठीक है, टेंशन न ले। वकील साहब हो। हमका तो कुछ यार झोल लागत है हो। अरे नहीं वकील साहब, समझा नहीं। हमका झोल लागत है गुरु। अरे, अरे का बात करता वकील साहब, हमें कमल पासी है, देख लो हमार। कहो, चचिया दादा है इनके? हाँ, हाँ, हाँ। सब बहिन साथ रहे तब नहीं आए पावत गया, कुछ लोग रहते हो रे। ए, जा साइन करावा यार, जल्दी करावा। हाँ, करो दादा। यार। पता ना का नदी बियाड़ा करता है, साइन करे। ए कमलनाथी, कमलनाथी हो, ए कमलनाथी, कहो कमलनाथी, अन्यन कौन है? कहाँ इतनी देर लगाए के है यार? अरे तू ही तो कहा जा तैयार होइ जावा। तैयार हो जावा, बस उतनी देर लगाए दे। अरे तैयार खावत तो वही टाइम होइ गवा, तई 2 मिनट देर हो गया। हमका तो लागत है तू सब फ्रॉड दादा बनवाए हैं इनका। अरे नहीं वकील साहब, तो साइन करवाओ भाई। मैं लेकिन यार साइन करे हो आज, तू का करे आ रहे हो? साइन नहीं करे भैया। अब तू का करे आ रहे हो? हम साइन नहीं करे आए रहे। तू? हम तो इनके दादा ही। वकील साहब सुना, समझा। ई बतावा तोहरे दादा है, सब पड़ोसी दादा हैं। दादा कहीं, दादा की उम्र कहाँ, दादा का देखा चले पावत है, इनका दादा ने कहा, का, तो दुइये चार दिन में घेर के निपुर गई है यार। दादा ने कहे, अम्मा कहीं का? नहीं, दादा के जहाँ दादा कहा जाए, लेकिन ई बतावा। हाँ, वकील साहब। तोहरे दादा के नमवा का रहन? चोखू राम। एमे पेलू राम है। तो पुराना है ना दादा, हमरे बुढ़ाई है, हम नमवा हमका लागत तो यह है फ्रॉड। नहीं, ठीक है? नहीं, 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 नहीं। ऐसन बा ना? नहीं तो साइन करवाओ वकील साहब। रुका रहते। वकील साहब, हम कमल पासी यही हम ही हम नहीं। चिन्हत ही कमल पासी है, लेकिन एमे दादा के नमवा का हुआ है तोरे और तोहरे दादा के नाम का। अब इतना फर्जी दादा कुछ। अच्छा ये बताओ बे ददवा। बोलाए रहे कमिला का आज दिन सब नाश हो गया, लागत है सब चला जाए यार। अच्छा ये बताओ कोनो सर फ्रॉड, फ्रॉड नहीं थे। हाँ, यहाँ 20 लाख का चेक ले, बस। एका भगवती गाड़े के मारी क्या माटी दी हमने के बोलाए। हाँ, हाँ, रे, मारी। फालतू बोलाए रहा। 1.5 लाख के साथ। जब समय से बुलाए तो सारे नहीं आए, इनका उधर चार चार दादा बन के आए हैं। मारो, मारो सबको, मारो। मंदिर के घंटा संभाले हमको, बजाओ था सबको। पड़ोसी खेत ही, जे भी आओ मूत के जा।